भैया, कोठवा पर से गिरी बिलार, गिरता मन करावै लाग हर गंगा। क्या हो भैया, तू सब? अरे भैया, आए ही चंगौधी पुरवा से। हाँ। बाबू, ये दे तो यार, क्यों देते ना, यहाँ करब का जाए, फिर समझ ना आया। भिखिया चला, चिरकुटवा पुरवा में चला, चला। चला, हाँ, आज उधरे देखा जाए, उधर अबे ना गागा है। मरकटवा वाले नारी चला, चला, उहूँ बा, उहूँ मिलत, भिक्षा मिलत है। माई हरे यहाँ जौन बाटे, वो सब जौन बाटे, दानी बाटे। हाँ, हाँ, सही बात है। चला फिर आज आवा, वहूँ चला जाए। बुढ़ऊ माई के यहाँ रहे तो ढेरे भिक्षा दे। हाँ, उन्हन तो दे रहे हैं यार। चला, बैठे काम न चले, 11 बज गया। भाई, बोहनी वैसे ना भया है। बोहनी को ना मांग लीन जाए, चला यार, अब ताकि कुछ काम हो जाए आगे। चला। आगे वाला गांव देखात है भैया, लागत है, हमका लागत है ठकुरी पंडित के गांव बा का। भैया, चला आगे वाला घर देखात है, नहीं समय बीत जाए ऐसे बात। हाँ, चला। वो आज गवा गवा। गांव बहुत भारी देखात है भैया, ठकुरे पंडितन गांव देखात है। चला पहले यह वाला। ठीक ठाक हमका देखात। हाँ, इहूँ हमका लागत है माल पानी मिले, माल पानी मिले। चला यही घरे पहले चला जाए। हाँ, चला यही घरे देखा जाए, चला देखा। भैया, कोठवा पर से गिरी बिलार, गिरता मन करावै लाग हर गंगा। क्या हो भैया, तू सब? अरे भैया, आए ही चंगौधी पुरवा से। हाँ। बाबू, ये भीख मांगत है, कुछ अगर मिल जात बहुत। अरे यार, तू सब भिखारी तो नहीं लागत है। माई, ए माई। ए नहीं, हमका लागत है नहीं, यहाँ के वहाँ ना हमका जनात है। माई, माई से मिला, माई से। अरे भैया, कुछ दइ, कुछ दइ द्या। हाथ बैठा ही नहीं देंगे, हमका लागत है क्यों ना आया है। नहीं, माई यहाँ उनका आई थी हर साल मांगे। बैठा नहीं। माई। अरे यार, घर में का करे, हमरे चला जाता है। अब भाई माई के हम बुलाई बैठा है। ए भाई, जावा बहरे चलाओ ना, इहो न देंगे, ना हो न देंगे। बैठा है, बैठा। बैठ जा। बुलावा, माई बुलावा। बुलावा तो यार, तुम्हारा दिमाग खराब है बाबू। अरे महाराज, ए पंडित। अरे क्या वहाँ है भैया? ए पप्पू पंडित। अरे यार, गउबो करबे, कुछ सुनावा, जौन आवत हन, गावत हन, जोगी बाबा, तू तो यार ऐसे फिरिन कहा लागत है दोनों जने। का गाई बाऊ? कुछ सुनावा हमका पहले। तू सुना जा भैया गाना एक आध लाइन। तू सुना जा, भिखुआ मिल जाए। बैठ जाता ही। भिखुआ मिल जाए भैया। मांगे भिक्षा गाँव गाँव घूमे, सब देखत जन भैया। आई गवा भैया पाड़ दुआरे, भिक्षुक थमाए भैया। कुछ दान पुण्य कइके भैया तू आगे बढ़ जाया। लड़िका बच्चा बढ़िया पाड़े, परिवार निकल जाया। दाई बाबू। माई हमरे गए, हम अपने बेटवा से मंगा लेते हैं कुछ रुपया। हाँ भैया, यही बिना हर साल मांगे आई थी। कहाँ गई तिउराइन? उराइन उराइन सब गए हैं नैहरे। ठीक है भैया। गंगा नहाए? बना रहा तो हाँ लड़का बच्चा भैया। बना रहा भैया, जो बना रहा भैया, तो जिया जुग जुग भैया, बना रहा। का लड़का डिप्टी कलेक्टर हो जाए। ठीक है भैया। चला। ठीक है भैया। एका हमें झोलवा में रख लिया। हाँ भैया, झोलवा में डाल लिया। हाँ, झोलवा में डाला। डाल लिया। चला भैया। आज लता। चला भैया, घरे मांग लीन जा। चला, हियाँ तो कल्याण होई भैया, अब आगे कल्याण। अरे, ठकुरैया बस्ती आए में पंडितो ढेर हाँ, ठकुरो ढेर हाँ, सब। सही से बहुत देखात हाँ, भिखिया लेकिन कम मिलती है, चारे आलू दे यार। चार आलू दे? हाँ, चारे आलू। चारे आलू देबे भाई। चला भैया, उनके घर दुआर देख के लागत है बड़ मनई। बहुत दिन से हम हियाँ आवत है, जानता है, 14-15 साल से। अरे घर तो जो बड़ा बढ़िया दिखात हो। हाँ, घरा देखात बा भैया, मिले कि ना मिले, हियाँ तो बहुत आदमी देखात बाटे, मिल तो सकत है। हाँ, मिल तो सकत है, देखिए यार। हे दादी, भिच्छा चाही, भिच्छा। कहाँ गए सब तहार पतोहिए सब? बैठा भैया, बैठा। बैठा। बैठ रे सज्जनवा। बैठ रे सज्जनवा, बैठ, बैठ। मिले, मिले, मिले। महाराज घर बहुत बड़ा है, देखा। कुछ दइ दा, लेबै भिच्छा, नाहीं तो जाबै उदास रे। पानी माई बरसे, पानी बरसे, भिच्छा देवावा आगे बढ़ी। भैया द्या, भिच्छवा द्या। चार घर और मांगे का, संझा होत बा, देवावा माई भिच्छा। ले निकाले का। बाबा। चार चार ठी नात होइ गया, चाहे तीन तीन ठी पतोह आ गई। हमार कुछ ना हो। सब तोहरे आवे, तुहिन मलकिन बाटू माई। उनका ज्ञान है। देवावा, देवावा भैया। अबे दू चार घर आगे जाए के है माई। बिना बेमरिया से सब भगवान आराम करिहैं जौन अटे सबके। देवावा। भिच्छा चाही, भिच्छा। लाई ले भैया। लाई ले। हाँ भैया, हिम डाल दे। भैया। ले भैया, ले, ले। बना रहा भैया, कल्याण हो, आगे बढ़ा भैया। झोरवा में डाल ले भैया, भरा जात बा। ला, डाल ले भैया, झोरवा में डाल ले। दावा। लिया है। मिलाए ना, हाँ। तनिक चाउर यार, इतना बड़ा बड़ा रईस हाँ, लेकिन मिलत तनिक चाउर। आगे वाले में। चला भैया, देखी क्यों मिल भैया, जाए। सब्जी वाले, तुहू कुछ दान पुण्य करे जा भैया। अरे भैया, कुछ दे दे भाई। कुछ दे दे भैया। कुछ दे दे भाई, जिया ना। भाई, लड़का भैया, हाँ, बच्चा। आगे बढ़े। हाँ। बहुत बहुत कल्याण भैया, बहुत बहुत कल्याण। का भैया, मांग लीन जा, चार घर, 4 बजत है, यह घर और बचा बाटे, मांग मूंग के चला। घर तो यार, इहो दिखात है यार। हाँ? भाइयो आवत है ना, कुछ मांग लेवा जाए। हाँ, हाँ, देखा, देखा भैया। महाराज, भैया। कुछ दे। हाँ, भिक्षा मांगे आए हैं आपके गांव में। कुछ दे दे। आज के समय में कैश के लेके चलत है? हाँ भैया। ऑनलाइन हुई जे, कैश तो ना हुई पाए हमरे पास। ऑनलाइन भैया, हम भिखारी आदमी, हमरे से एक बार कहाँ मोबाइल रहे भैया। नहीं तो हम कैश लेके ना चलित भैया, हम ऑनलाइन काम करी, ऑनलाइन काम है हमरे पास। अच्छा। निकलवाना पड़ेगा। मोबाइलवा निकलवा, जान लेइहैं, भिखारी न होए ना। हाँ यार, ये सही कहा। मोबाइल भी निकाला। अच्छा भैया, मोबाइल तो ना आया है भैया। ई बतावा। तो कैश हम लेके ना चलित, बताए तो यार, ऐसे आज दाना पानी दे दे भैया। अब यार, रस्ता हम कहाँ से दाना पानी ले भैया? अच्छा भैया, ई कौनो बिरादरी घर आटे, जौन दुइ ठे घर देखात बा, में मिले कि ना मिले कोई? ई मगरू राम के यार। अच्छा। ये उन्हें भाई का। अच्छा, अच्छा। आहा क्यों? अब ई ना पता बा हमका, हम गए ना आए हम। चाचा भैया, कुकुर बहुत हैं के हियाँ आ रहे पिछले साल। का हम कटवाई अपने कुकुर? नहीं, आप चला के देख लें। भाई, चुप रहता राजू। हम चला मांग ले तनी के। 14 इंजेक्शन मंगवाए अपने। देख ला भैया, बहुत भूखा है, सब कुछ पाए ना है, कुछ पाए ना है यार। देखा, डिजिटल जमाना बा, अगर तोहरे पास बार कोड है, हमरे सब पास गरीब आदमी पास मोबाइल ना आया है। ठीक है, जा फिर मांगा आगे। ठीक है। बाबू, बना रहा है भैया, भैया, भैया। बाबू, चला देख लिए घर हम फिर। चला भैया, आखिरी घर आटे, 4 बज जा है। सुने रहे भैया, हियाँ कटहा कुकुर पिछले साल आ रहे, बहुत कटहा कुकुर बा। हाँ यार, शुरुआत रहा, काट ले रहा यार। चला जाए फिर। देख के चला भैया, बिना तो भैया चले जाओ आटे होए ना। गुरुआ बचाई चले रहे तो। यह मांग ला, ये लास्ट घर जोन मिले, ओकरे बाद चला जाए, चला जाए। आहा भैया मित्र, रेलिया बैरी पिया कलिहा जाई रे, रेलिया बैरी। हे मिश्राइन। हाय भैया। कुछ द्या। दे जा भैया, कुछ भिक्षा भिक्षा दे जा, माठा पानी जौन होय। माठे पियावत हो हरदम पंडित। दे जा, माई बहुत भूखा है। हाँ। दे जा कुछ भिक्षा। दे तू एक लोटा पानी पिया दे तू, बड़ी कृपा होए। पहले पानी पियाइ दे, पियासा ही। ये तोता या कबूतर आटे जियाए बाटू। हाँ भैया, तोता बड़ा बढ़िया है यार। बोलत है। रेलिया बैरन। बैठा भैया। हाँ भैया, बैठा। रेलिया बैरन पिया का लिहा जाए रे, रेलिया बैरन पिया का लिहा जाए रे। पंडिताइन, बहुत भैंस देखात है, माठा उठा मिले? खट्टा माठा हो या मीठा माठा हो, जो तो वह पनिया पियावा ते वाइन। हाँ माई, पनिया पिया जे तू, बहुत पियासा है। धान माई, पानी रहा माई। पनिया पी ले भैया। हाँ भैया, पिया जौन त जमोधर काका, हम पियत है। पनिया लावा भैया, हम हाँ, ले। बहुत पियास लाग गया है। सवेरे 10 बजे निकला, 5 बज गए। हाँ यार, ठीक है, भीखो नाहीं मिलती है साली के तो। नो शायद बड़ा भिखारी जानता हो। कुछ ना देते, देखा तो चार ठी आलू दिहिन, तनिक चावल दिहिन, तो कुछ ना देता है भाई। चला चार बात अलग सुने के मिलता है दुआरे दुआरे। यही मांग ले, चल के अगवा दुकान यहाँ बेच के कुछ और अटक हलुक हो जावा जाए। हाँ, सही हाँ, खर्चा पानी मिल जाए। सही कहा था। माठा पानी हियाँ हो जा है, पेटे में थोड़ा जगह हो जा है। हो जा है, मतलब। अगले गाँव कल चला जाए। हाँ, पानी वानी पी लिया। हाँ। भिक्षा ले लिया मिश्राइन से। लावा माए। लावा माई, ले आवा माई। बना रहा है घर दुआर, चार तल्ला क हवेली जल्दी बने माई। वाह, वाह माई, दक्षिणवा दे द्या कुछ। दक्षिणवा भाई घास रखा है। दक्षिणवा ना देबू? नहीं। चला। चला माई, बहुत है जोन। ला भैया, डाल ले। ला भैया। चावा चली है, जानता है। अरे।